हाँ अम्मा, और तबियत ठीक बाय। का रे दखिनहिया, का करत है? कुछ नाहीं अम्मा, यह अम्मा से अपने बतुआत रहन। तै तुरंत के तुरंत फोन काट। ठीक है अम्मा, हम रखित है, बाद में बतुआब। केतना ते अपने माई से बतुआत है रे, जब देखो तबे फोने पे लगी रहत है। काम धंधा में ही नाते तोर मन नाहीं लागत। साग बनइबे तो वहाँ नमक ज्यादा होइ जाई, रसेदार सब्जी रही तो तेल ज्यादा होइ जाई, कौनो चीज तोसे नीक बना ले, मन तो तोर मायके में लगा रहत है, तो कहाँ से कुछ ठीक बनी? ज्यादा मायके में बात ना किया कर, यही के नाते घर में रोज लड़ाई झगड़ा होला जब काम ठीक से नाहीं कर पइबे। अम्मा, हम तो 4-5 रोज से फोन नाहीं लगाए रहन, आज फोन आए तो तनी भर बतुआए लिहन। हम्मे देखे कबो बतुआत? 1.5 महीना होइ गया, कबो अपने नैहरे हम फोन नाहीं किहन। का रोज रोज बतुआई, कौन बात रखा रहत है? नैहरे अगर ढेर बतुआओ तो खाली दुनिया भर के पंचायत सुनो और अपने घर में कलेश करो। देखियो दखिनहा बहिनी, कस कड़बड़ कड़बड़ छाटी गई है आई के। अब बुढ़ौती में चलिहैं अपने नैहरे बतुआए, नैहरे बस तो पूछे वाला हुई तब तो ना बतुअइहैं। जाए दो ललका जिज्जी, ना सुन पइहैं तो फिर अब चिल्लाए लगिहैं। ये कल माई, केकर फोन आवत है, उठा के दे तो। हम उठाए तो पाइत नाहीं है बड़की मोबाइल में, दे ला देखी केकर आवत है। छोटकी बच्ची क हुए अम्मा। हाँ ला हम बतुआई ला। का बच्ची, तू कैसन हियो? हम ठीक है अम्मा, तू आपन बताओ। 2 दिन होइ गए बच्ची, तोहार फोन नाहीं आए रहा। हम तो बड़े चिंता में रहन कि काहे बच्ची फोनवा नाहीं करत ही हमरे। अपने बच्ची के 2 दिन फोन नाहीं आए तो बड़ी चिंता में होइ गई। अब पतोहिया बतुआए ले तो मिनमिनी लागी जात है। अरे अम्मा, गाँव में 2 दिन से लाइट नाहीं आए रहा तो फोनवा चार्ज नाहीं होइ पा रहा, एक नाते नाहीं कइ पाएन हम। अरे बहिनी, तू फोन वोन चार्ज कइके रखे रहा करो, जब तक तोहार फोन नाहीं आवला, जान लो हमरे नींद नाहीं आवत, हमार बीपी वीपी कुल बढ़ ही जाला। अरे अम्मा, तू फालतू परेशान होइ जात हो। अबहीं परसों तो बतुआन रहन, केतना देर तक बतुआन रहन, तोसे 1-1.5 घंटा तक। तू चिंता ना करो बिल्कुल, यहाँ सब ठीक है। हाँ बच्ची, भगवान करे तोहरे सब ठीक रहो, लेकिन रोज एक दाई हमरे लगे फोन कइ लेवा करो बच्चा, ध्यान दई के, भुलावा ना करो। अपने दाई रोज एक दाई फोन कइ लेवा करो, हम बतुआ लेला तो टूटी पड़ जाला इनके टोढ़न चौके।